मुस्कान जैसी दुल्हनिया न लायो। नमस्कार, प्रणाम, मैं हूँ पवन गोस्वामी और आज आपका समसामयिक पर ही कविता सुनावे जाइत है आपका, जौन कि बहुचर्चित प्रकरण होइ चुका है, तो सुना जाए। भले पूरा जीवन कुंवारा रहि जायो, भले पूरा जीवन कुंवारा रहि जायो, भले इधर उधर जीवन बितायो, भले पूरा जीवन कुंवारा रहि जायो, भले इधर उधर जीवन बितायो। चले जायो लंदन, न लौटि के आयो, पर मुस्कान जैसी दुल्हनिया न लायो, पर मुस्कान जैसी दुल्हनिया न लायो। तो भैया, पहचान का है कि कैसे पहचान होई? तो पहचान बहुत अच्छे तरीका से होई जी कि के मुस्कान जैसे है, के मुस्कान जैसे नहीं है। भैया, पसंद आपन न लाओ, बस सब कुछ ठीक है। पसंद माता पिता के लेके आओ, ई दिक्कत कब्बो जीवन में ना आइ पाई। ई नई पीढ़ी है। ये दुनिया में कोई तुम्हारा नहीं है, ये बहती नदी है, किनारा नहीं है। ये दुनिया में कोई तुम्हारा नहीं है, ये बहती नदी है, किनारा नहीं है। कहूँ से भी कवनो सहारा नहीं है, जेहका तू समझो वो तुम्हारा नहीं है, कि जेहका तू समझो वो तुम्हारा नहीं है। कि मुस्कान के ना कुछ बिगड़ा दुनिया ई माने, जेल से बाहर अइहैं दुनिया ई जाने। मुस्कान के ना कुछ बिगड़ा दुनिया ई माने, जेल से बाहर अइहैं सब कोई जाने। कि देश भर के मीडिया आपन डेरा जमइहैं, दोनों जने के प्रेम कहानी सुनइहैं, दोनों जने के प्रेम कहानी सुनइहैं। इस तरह के लोगों पर हो त्वरित कार्यवाही, कोर्ट कचहरी ना करे लापरवाही। इस तरह के लोगों पर हो त्वरित कार्यवाही, कोर्ट कचहरी ना करे लापरवाही। कहीं आशिकी में ना नजर ऐसी फिसले, दुनिया के और माँ का आँचल न उजड़े, दुनिया के और माँ का आँचल न उजड़े।